ए दीदी, दीदी रे, हमें काहे सुनावत बाटे? एमा हमार कवन गलती है? हमें मालूम है कि तोर गलती नाई बाटे, एमा सारा गलती अम्मा के बाटे, अम्मा के। ना वह सुधरी होती, ना हमरन के दिन खराब हुअत। मने देखत है, जियब खाब पियब दुश्वार बाटे। कहाँ चली जाई हमरन के कि सकून मिले, सकून? दीदी रे, सकून हमरे लोग अपने आप का नाई दीत बाटे, तो कहाँ जावा जाए अंते हियरे सकून? ओ देखो, ना माई बस में, ना भौजाई बस में, ना बहिन बस में, ना तो बुआ बस में, वो कहत ही है कि खुद से खुद का सकून दियो। ए डाइनियो, हे पगलेटऊ, जाओ, जाओ, ई भौजइयन के चापलूसी करो। चापलूसी से ना पेट भरे ना, तो जाए के भौजइयन के तलवा चाटो, जाओ। उठ उठ जवन दिए बनाई के खाई लियो। तो तही बताओ, जो ई कुल हमरे ना करी तो करी का? बताओ जवन करी। बताओ तही कि कवन कमी हमरे लोग करे में बाटे कि जवन हमरन के छोड़ के भौजइये गुठली का मानत ही? कमी हमरे लोग करे में नाई बाटे, कमी बाटे तो भौजइयन में बाटे, मोटकी ललकी दखिनहिया में बाटे, तो और वह गुठली में बाटे, हमरे अम्मा में बाटे। अने हमरन के अतरा नीक बिटिहनी, जवन हुए नंद भौजाई बिटिहनी टिटिहनी, केउ पाई? नाई पाई, काहे कि हमरे यक बाटेन। Only one, only one. भगवान बड़े फुर्सत से हमरन का गढ़िन बाटे, वनली वन है, वनली वन। अरे दहिजरा के पुतवा, रोवत है कि हंसत है रे? अरे चंडुलवा, पहली बात तो अम्मा, हमें टकला टकला हरदम कहो ना, और दूसरी बात, तोहार बात सुन के ना हमरे हंसना आवत है, ना हमरे रोना आवत है। अम्मी हो, तोहरे लोग का बात कुकरे का पाद। ओकर बात ना सुन, हमार बात सुन, हमार। का बात है रे दीदी? देखत ही हमरे लड़िका होई के ई कौनी कौनी नियर के बात करत है, ऐसे तनिको इज्जत ना करत होई हमार। अम्मी, जब हम रोइत बाटे तब कहत ही ढिढ़ाऊ, तोहार हम अखिया फोर दियब, तोहार हम पेटवा फोर दियब। अम्मी, हमेशा हमें पेटहवा नेटहवा कुछ ना कुछ कहते रहत है उ। तुहें हम इज्जत दियबै? देख दीदी, हमार लड़िका हुए, हमार लड़िका हुए, ई ऐसे लागत है जैसे मोटकी ललकी दखिनहिया के एकरे परछाई लाग गए है, परछाई। परछाई तो लागिन गए बाटे, घरा भरे परछाई लाग गए बाटे। न माई दादा हमरन का इज्जत करे, ना दुई ठो बुआ का आए रही बीच में पंचमी खाए, ना वह हमरन का इज्जत करे, खाली उन्हनों के मोटकी ललकी दखिनाही देखात ही। जौन उन्हन तीनों हमरे लोग के भौजाइये ही सुसवे, उन्हन काहे हमरे लोग के इज्जत करिहैं? का उन्हन का लुआ ना मिलत है? ए बसंतिया, त एक काम करना, कान खोल के हमार बात सुन, सुन हमार बात। बोल दीदी, हमार तो चौबीसों घंटा कनवा खुला रहत है। देख, अगर ये घर में राजपाट करे के है, बढ़िया से रानी बन के रहे के, तो मोटकी ललकी दखिनहिया में फूट डारे के पड़ी, फूट डारे के पड़ी। नाही रे दीदी, उन्हन में केउ फूट नाही डारी सकत है। अरे हमरन डारब फूट, देख लिहे तैं। पता बाटे तोका, जौन उन्हन का सबसे प्यारा प्यारा चीज रही ना, उहे चोराई के इनके पेटी में, उनके पेटी में रख दिया जाई। से टूट डरी जाई, फूट डरी जाई उनके लोगन के बीच में। हाँ दीदी, एक कमाल के आइडिया बताइस बाटे दीदी रे, मजा आई गए। देख लियो, देख लियो, यह भैया बहिनी लोग, हमरे भौजाई लोग मा फूट डारा चाहत ही, ये भतार काटो लोग। लेकिन हम ऐसन हुए न दियब, इन्हने दोनों मिली हमार बहिन हुअत रही। अरे हम पछताइत है इन्हन के बहिन होई के। यह हम भगवान से चौबीसों घंटा कहित बाटे कि भगवान ऐसन मेहरारून, ऐसन बिटिहनिन का हमार बहिन बनाए दियो है कि हमें खुद पर शरम आवत है। अगर हम फिर से जन्म लिहन ना, तो भतार काटो लोग, हम भगवान से यह मांगब कि तोहरे लोग का परछाई ना हमरे ऊपर पड़े। तो बसंतिया, ई जान ले, खाली खाली अभी पता लगावे थे कि उन्हन का सबसे प्यारा प्यारा चीज का हुए। अरे कुछ ना कुछ तो जरूर होई। अरे यूं यूं चुटकिया बजावत भरे में पता कइ लेबे हम दीदी, तो टेंशन नाट ले। सही कहत बाटे बसंतिया, हम टेंशन लोट लीत बाटे लोट, खाली पता लगाए ले। तोहरे लोग का हम प्लान कामयाब ना होए दियब, चाहे जवन होई जाए। उ तो गुठुल्लिया हुए ना रे बसंतिया। हाँ रे दीदी, गुठुल्लिये हुए, मनो लागत बा हमरन के पूरा बतिया सुन लिहिस। अब का होई रे दीदी, अगर गए भौजइयन से बताए दिहिस तो का होई? ए, ऐसे कैसे बताए दे हैं? हम बतावे दिए बे। चल रे बसंतिया चल, हमें तो लागत बाटे सबसे पहले यही कह के लिया ठिकाने लगावे का परी। बहुत कूदत ही। हाँ दीदी सही कहत है, चल। पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में। भौजी, हे हमार भौजी, बड़की भौजी, बड़की भौजी, छोटका भौजी, ललका दखिनहा, मोटका भौजी, कहाँ है उ भला भा, कहाँ है उ दूनो तीनों जनी? बनायो बनायो कुछ की नाही? अरे आग लागे बहिनी, आज दीदी लोग का बात सुने के चक्कर में ही भुलाई गएन कि हमार खीर खाए के मन कहत रहा। अब बड़की भौजी के बतइबे ना कि हन कैसे बनइहैं। ए बड़की भौजी, तुहें कुछ बतावे का है, बहुत सीरियस मैटर है, बहुत सीरियस मैटर। लाओ मटरो मिलाए दो दखिनहा। ऐसन का होई गे बहिनी कि डराई गईस? जान परे कुछ चोरी कई के आए बाटेस। ए दीदी, चोट्टिन तैं है, इस बसंता दीदी है, हम कौनो चीज केहू के नाई छुएन है कहियो, जानी। अरे चलो चलो, जब छोट के रहू भौजइयन के लरियवा लइके भाग गए रहू, अबही हमरे याद बाटे। अच्छा, तो तब हम लड़िका रहन, जानियो, तब छुई लिहा रहन। लेकिन जब से बड़ी भएन कौनो चीज केहू के छुएन है, जब से बड़की भौजी हमें समझाई बाटे कि कौनो चीज केहू के नाई छुए के चाही। ददई रे ददई, उहे वाली बा कि उल्टा चोर कोतवाल का डांट है। तोहरे दुनो जनी एक बात हमका बताइ दियो कि तोहरे लोग का चाही का हमसे, बताइ दियो ई बात आज हम्मे। जानत है दुनो जनी कि हम पेट से बाटेन, तो तोहरे लोग का काउ चाही? भतार काटो नहीं के, तू पेट से है, एकर कौनो दिक्कत नाहीं है हमरे सबका। जौन तू हमरे लोग के बतिया सुन लिहा है ना, ओकर दिक्कत बाटे। अइसन बात है, हम तोहरे लोग के सुन लिहन दादा, कवन खुफिया बात बतुआत रहू, खुफिया बात? मने हे देखो दीदी, चोर के चोरी करे के बा, सीना जोरी देखावत बाटे। ए गुठलौ, गुठलौ करियठौ, तोहे हम जानित बाटे, बूझित बाटे कुल। जानित है तोहे हम कि तू आज का ऐसे बोलत हो, बिहान का भौजैयन का सिखाए पढ़ाए के हमरन का घरा से फेंकवाए दियबो। जानित है तुहू हमरे लोग का देख के नाहीं सधात है, ये सोचत हो कि कब भौजैया इन्हें दुनो जनी का भगाई दिए, हमार राजपाट होइ जाए, कब भगाई दिए इन्हें लोग का। चल ले नंद बन जाई भौजैयन का। से तै गंदी है, तैसे तोर सोच गंदा है। हम कब्बो नाहीं सोचत रहन कि हम अपने भौजैयन का अकेल नंद बन के रही। तो के नैहर हुए, लेकिन ढंग गुन से रहो। जानिस खाली हमरे नैहर ना हुए। काव मिली हम्मे घुइरे, खाए जाबो हम्मे, लीलबो हम्मे, मार डरबो। खाई लियो हम्मे, तोहार मना भर जाए, पेटवा भर जाए, तो खाई लियो, आओ हम्मे। डकारो न लियो दादा, खाई लियो। ए मुटुरो, ए गुठुलो, सुनो, तू परि गयू मनुष्य, नाहीं जो खाए वाली चीज होती ना तो चबाए चबाए खावा जात। ना परू तू साग सब्जी, नाहीं देख ले तू तोहार हम का हाल कई के खातेन। कराही बिना तेल डारे तुहका भुजतेन और नीक के खातेन। खाली तू साग सब्जी बन जातिउ। है तोन्हन के बोलिया, है तोन्हन के बोलिया हम्मे नाहीं नीक लागत, तब कहबो यस नाहीं वस। का यस नाहीं वस, का यस नाहीं वस? मने हमरन तोर बहिन होई तो ई बताओ कि तै हमरन के ओर से रहबे कि अपने भौजैयन के ओर से रहबे, बताओ। हमरे नकचेरे ना आओ, हमसे दूरे होई के बात कर। तोन्हन के कौनो भरोसा नाहीं है कि कब हम्मे धक्का दे देबो, कब हमार जान ले लेबो। हमें केहू के हित ना हुओ, अपने लड़कियन के तो हित हुओ ना, तो कहाँ से हमार हित बन जाबो? अच्छा, तो तै धक्का खाए चाहत ही हमरन के हाथे? ठीक है, हमरे तोर विष पूरा कइ देवा जाई, विष। जब तोर इहै इच्छा है हमरन के हाथे धक्का खाए का, तो इहै सही है दीदी, दे धक्का। रे, ऐसा ना किहे, ऐसा ना किहे हमार दीदी। अच्छा, तो तै भौजैयन के ओरी से रहबे, हमरन का फंसाए देबे, और कहत है कि ऐसा ना करे। ई बताओ, हमरन फंस जाबे, और तै कहत ही कि ऐसा ना कियो, हाँ? तै जाए के सारी बतिया भौजैयन से बताए देबे, तो भौजैया हमरन का ठिकाना लागे दे हैं। तै काहे ऐसन करमवा करत ही रे दीदी, काहे कर ऐसन करमवा तै? ए दीदी, हमका जाए दे, हम्मे ना दे धक्का। सोचत का बाटू, सोचत का बाटू, ए चंपा कली, दे दो धक्का, दे दियो। तार काटी धक्का। ए भतार काटी, तै हमार नाव लेके बलावत है, तोसे बड़ी हन बड़ी। चुपाई मार के चंपा कली, धक्का दियो ने भतार काटो गुठलौ का। अब ये जाने रहो कि एकर मुंह खुला तो नैहरे से हमरन के बोरिया बिस्तर पैक होइ जाई, पैक। सुधर जाए दीदी, अबही टाइम बाटे, टाइम बाटे, सुधर जा, नाहीं जो टाइम निकल जाई ना तो का होई तोर दीदी। हमार जवन होई तवन हम देख लेबै, लेकिन आज तोका हम ना छोड़ब ना। हाँ, अरे दादा, अरे बड़की भौजी, बड़की भौजी हो। हाँ, तो सिसिक सिसिक के ही रुओ, हमरन के काम होई गए, अब जावा जात है। काश हमार बहिनी हम धक्कवा दिहे होतन तुहे ना, तो हमहू थोड़े मजा आवत, लेकिन उ चंपा कलिया हमार हित नाई भय आज तक के, ओकरे ओर से हम बोली थे तो तोहार कहाँ से होई? माफ किहो हमार बहिनी, हमका माफ किहो। भौजी, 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 हमार लड़िकवा भौजी, भौजी, बड़की छोटकी भौजी। गुठला बहिनी, तोहे का होइ गया, ए बड़की जिज्जी? ए बहिनी गुठला, गुठला, ए बहिनी, तुहे का होइ गए? भौजी, हमरे लड़िकवा का बचाई लियो भौजी। ए बड़की भौजी, गोहरावो।